अबहीं के देहिन तोहरे आग लग गई, छटपटी बरी गई। अबहीं हमरे देवरानी के न 2 महीना न 4 महीना ठीक से। आओ हमरे देवरानी के हियाँ भड़कावत रहो, झगड़ा लगवावत रहो, तब ना जानू हो। ए, सुनत हू? ए, कहाँ बाटू? जल्दी बहरे आवा तो। नाही, हम सुनत नाई, हम बहिर हई, हमरे काने सुनात नाई। अरे राम हो राम, कब तोहरे काने के पर्दा फाट गया, आ कब से बहिर होइ गई? तोरे माई बहिनी के काने के पर्दा फाट जाए, दहिजरू के नाती हटिया काटू। केस गरियावत बाटी हैं? आ तहिन त कहत बाटी, हम ना सुनत बाटी। बिना सुनन हम चली आए चोरकटाऊ। हाँ, तो चली आओ, तो एक हमार काम कइ दिया। हाँ, बतावा, रिश्वत लेब लेकिन। रिश्वत? हाँ। ए, ठीक बा, तोही चरन्नी दे देबे, जाके टाफी खाई लियो। चरन्नी जाके अपने माई बहिनी दे, हमें ना चाह रहा है। अरे सुन ले, सुन ले मालकिन, गुस्सा जिन, चला ठीक, तोहे 5 रुपये दे देबा। 5 रुपये दे देबा, हम नान के लड़किया ही, मैं बहलावत फुसलावत, हाँ। ए, तब कै रुपये चाहिए? हमका? पूर पार 500 रुपये चाहिए। अब 500 में साला इतनी बड़ी पाइप चली आए, जितने के पाइप ना उतने के इनके रिश्वत दे दे। हाँ, तो दूसरे घरे जाबई, ओका हम तेल लगाउब, जबरदस्ती मांगब, फुसलाउब, तब ना मिले हो। चला ठीक बाटे, तोहे दे देबे। जान बाटू, जा सितारा भौजी के हियाँ से पाइप मांग ला। हम काउ करे जाई ओकरे हियाँ पाइप मांग ली? नहीं, हम काउ करे जाई मांग ली? अरे तहार सितारा भौजी से इतना पटत है, संझा सुबेरे जब देखा तू सितारा भौजी के हियाँ, सितारा भौजी ये तोहरे के हियाँ। अरे तोहरा तो सितारा के मनसेधू से खूब पटत है, लोलो पोचो करत रहत है, तू जाए के मांग लो ओकरे मनसेधू से। अरे ओकरे मनसेधू सारे से पटत रही, लेकिन 5000 रुपये उधार ले लीन बाटी ने, अबे दीन नाई बाटी, ए तब सरवा कौनो चीज देत नाई हम भाई। तू के थोड़े 5000 उनसे उधार ले रहे, आज तक तो हमका कहूँ बताया नहीं। अरे नाई बताए रहे। कब बताए रहे? जवन ए नुकुरवा में पहिने बाटू। अच्छा, एक अबिन मांगे रहे, हाँ? और का? चला ठीक है, पैसा देता तबे जाता ही, नहीं तो हम जाइत है ना, बिना रिश्वत पे काम नहीं करी। एक काम कर, जल्दी फटाक से लेके आओ, नहीं भाई भरे में लेट हो जाए, घाम बहुत जोर होई बा। ठीक बा, हमका 5 घंटा लागे। ए, 5 घंटा ना है, 5 मिनट में। अच्छा, चला ठीक है। जा, जल्दी आओ, जा। बुढ़ऊ दहिजरू के नाती कहे रे, घास फैलाए दिहे, कुल भपक के सर जाए। इतना मेहनत से काट छोल के लई आवा बाला, इनकरे फैलावे में इनकर जांगर खियान जात है। कुल जवन है गरम होई के बंदरी, बताओ, पड़िए खाए कि ना खाए? ई रहू एक्कौ काम के नाई है, दिन भर घूमे, बीड़ी पिए, बुढ़ाई दाई सहूर नाई होता। और सखी, का हाल बा? अरे, और हाल चाल ठीक बाटे। कैसे तू आज परगट होइ गयू हमरे हियाँ? अरे, उ बस ऐसे ही आई रहे। अच्छा, हम जानत हई, तहार जब काम लागत है, तब तू हमरे हियाँ देखात हो। नाही सखी, ऐसे कौनो बात नाही ना। काफी दिन से हमरे कहितिये देखात नाही रहो, और तोहार जब तक मुँह नाही देखित ना, हमार दिनों नाही बीतत। हम कहे चली रच के तोहार हाल खबर लैली, कैसन बा? अब का बताई, चार ठे गोरू बाटेन, इहिम सरसों बर्रौ तैयार होइ गवा बाटे, ओका कुल काटी नोची के घूमी दिन भर। अच्छा, ई बात बा। हाँ। पतोहिए तार भले बा? हाँ, पतोहिए हमार भले, तू आपन कहा। सेवा पानी करत है? आ, इतना सेवा पानी करत है कि जीव जर जात है एकदम से। अच्छा, कहा तही बहिनी? हाँ। तोहरे पाइप बा? का कहू? पाइप है, पाइप। आए, तू का करबू पाइप? अरे, वही रच के खेत सींचे के रहन बहिनी। आए, तोहरे कई कूला खेत बा जवन खेत सींचबू? का बहिनी, अस कहत हऊ जैसे भीख मांगी नहीं। हमरे मनसेधुआ ना, रामलाल काका खेत अधिया जोते यहाँ। अच्छा, ई बात है, तबै तो हम कहे, जब तोहका काम लागत, तबै तू हमरे लगे देखाई परत हू। उ बात नहीं ना। नहीं, तोहे पाइप चाही। हाँ, पाइप चाही। हाँ, हम जानत रहे, तबै से फलात बाटू तू। से फलात ना, यही बहिनी, तू गजब। कहत ही ज्यादा बा का घसिया? ज्यादा नाई बाटे, जात ही चलावे, आ तोहका पाइप लेवे के बाटे, तोही कोनवा धरे है, जाके ले लहू। अच्छा, हमके ज्यादा हो जाए, एक आध तसला लेहे जाई। नाई, भर के पहुँचाए दहू अच्छे से मोड़ के। ठीक बा बहिनी, ओका मोड़ के, दोहर के, प्रेस करवाए के, पानी झार के, ओकर माटी गर्दा पोंछ के, तब लियाए के देबै। अब देखे रहू, कतौ फाटे उटे न बहिनी, इतना महंग पाइप आवत है, अगर हमार बुढ़वा सुने तो बहुत बिगड़े, तो हमार तोहार व्यवहार पर दई देता ही है। चला ठीक है बहिनी, तू हमरे हियाँ आवत हू, लई ले तू, हम तोहरे हियाँ चली आई थी, वैसे तो हम केहू दुआरे मुँह उतई ना जाई। अच्छा ठीक बाटे, जा हम चली अपन काम कई ले, ठीक बा दुलहिन? हाँ ठीक है, हाँ, कई ले। हाँ जा, जा। फिर आऊब, हाँ। हाँ ठीक बाटे, जा। तार गाड़ा नहीं ते, अहीं से फलाई, काकी, काकी कई के हम जानत रहे ना, एका कौनो काम होई तबई आए। ई है पैपिया आटे। अरे बाप रे, ई तो बड़ी भारी है। पैपिया हमसे उठबो न करे, काउ करी, केसी उठवाई हम? का भा दुलहिन? और काका, का हाल बा? सब हाल चाल ठीक बा। केस पैपिया बदे खड़ी हऊ? कहत ही काका, ए सम्मत तो एकदम निकात है, गोरात है, का बात है, जवान हो चला जाता है बुढ़ाई दाएं। हाँ, हाँ, तो बतिया सही है, का दिना भर घमवा में खटत रही, तो यही से जवान होत ही। अच्छा, अच्छा। हाँ। उ काका का है ना, आए रहे पाइप ले भी ना, अच्छा। तो पाइपिया बड़ी भारी, हमसे उठत नाई बा। अरे दुलहिन, तू टेंशन का करत हू? हम चलत ही फैलाइ देब, कहाँ फैलावे के बा? हाँ? उही रोडवा पर से खेतवा में फैलावे का है। अरे तू रच्चो हिरासा जिन, इहे पहिले हमसे बताए होतू, त हम उठाए के ले जाए फैलाए देत। हमरे रहते हुए तू टेंशन जिन करा। अब हमका का पता रहन काका, तू हमार बात सुनबा कि ना सुनबा? अरे काहे ना तोहार बात सुनबा? तो ठीक है काका, रच के उठावा, कष्ट करा, लेहे चला। अच्छा ठीक बा। हाँ। ठीक बा। चला। अरे रे। मुड़ो उठवाई का? नाही, नाही, मुड़े पर त हम उठाई लेब। अच्छा, अच्छा, उठाई लेब। ए, यह देखा। जिया शेर काका, तू तो जितना ही बुढ़ान हो, उतना ही तोहार हड्डी मजबूत। अबे हम बुढ़ान नहीं, अबे तो जवानी आधा बा। चला, चला, चला। हाँ, चला। आवा बुढ़ऊ, धई दे, धई दे। यही धई दे? हाँ, हाँ, अच्छा, धई। छोड़ा, हम उतार लेता ही ना। अच्छा। तू हाथ जिन लगावा, हाथ तोहार गंदा होई जाए। हाँ, ई त बात बा। हाँ। ठीक बा बुढ़ऊ, जा, आ कौनो काम लागे त फेर तोहे बोलाओ। ठीक बा, ठीक बा। हाँ, हम जात ही। ठीक बा, जा। ए, सुनता, हाँ? हाँ। अब पाइप लियाई दे है, जा खेते में लगाई के सींचा। ए, पाइप लेके आइ दिहू? हाँ। एक बात बतावा, ई 1 क्विंटल के रही, 2 क्विंटल के रही? ई? हाँ। ई 10 क्विंटल के। 10 क्विंटल के बाटे? हाँ। मारब एक तबरा, तोहर दिमाग सही हो जाए। जरूरी रहा बुढ़ो के लिए क्या साथे? दहिजरू के नाती, एक तो हम तोहे बरे पाइप के व्यवस्था करवाई दे, ऊपर से तू हमरे ऊपर इल्जाम लगावत हो, हाँ? इल्जाम नहीं का, तू फिल्जाम लगावत बाटी। हम कुल जानत बाटी, तैं बुढ़ो पटरियत रहिए। अरे जवन चप्पल मारबे ना, मुँह झौड़िया गिर जाबे का जान ले, तू पाइप लिया है ना, सीधे जा खेते में सींचा। ठीक बाटे। उल्टा सीधा बोले चला है, कामो करी, ऊपर से बोलबो करे। कुकुर की तरह भूंकत है, जवन लात देब ना सही हो जाबा। भैया काटू। जानता हो छोटका? हाँ दीदी। हमरे बियाहे के 25 साल होइ गवा, लेकिन ये आज तक हमरे मूड़े से कबहूँ पल्ला नाई गिरा हा। अउ कत्तौ हम आई जाई थी, तेतने हमार घूंघट रहा थे। अब ये जब तक हम ही, जब तक हम जिंदा ही, गाँव देश में केहू खिए जैसे मायन, मठमंगरा, बियाह, तेरही, बरखी भवा, त अबे हम सब खिए जाबे। आ जब हम मर जाबे, तब तू हमार पदवी लू, जैसे बूढ़ा जियत रहनी, बूढ़ा के पदवी हम ना। और बहिनी? और ठीक बा, आपन बतावा, कैसे बाटू? अपनौ कुल ठीक बाटे, कैसे चलू? अरे, वही दिन कहत रहू कि देखाए ना आए पर तू अम्मा, हम कहे चली घूमी आई। यही बार ललचहिया आ गई। और हाँ। तोहरी देवरनियो ना देखे रहे, हम के हुई बहाने देखू लेबई। आए तो ये और 4-5 साल बाद आई हो तू। अरे, अब का बताई, खाली ना मिलते। तनी देखावा देखी कैसन बाटिन, तोहरे जोड़ कहिन कि नाई यही। हमार देवरान? हाँ। बहुत निक हइन, हीरा हइन, हीरा, एतना जान ला तू। हमार देवरान इतनी अच्छी, इतनी सीधी हइन कि तोका काव बताई, मुँह से कभहूँ एक शब्द न बोली। अगर तू 10 ठी गारी दे के चली जाबू, तबो हमार देवरान तोहका कुछ न बोले, जानू। इतनी कि सीधी हइन बेचारा। आ सेवा पानी बहिनी हमार इतना करत हिन, दिन रात हमार सेवा पानी करत, गोड़ दबइही, मूड़ दबइही, सोवत जागत उठत बैठत कुली। अरे बहिनी, दिन रात तोहरे लगे रहतिन तो भतरक लगे कब सोवत हिन? आए भतरक लगे तो मतलब रात में जात हिन 12-1 बजे, पूरा दिन त पूरी रतिया हमरे लगे थोड़ी न रहत हिन। हम कही तोहरे लगे सोवत हिन। थोड़ा थोड़ा टाइम में मतलब आ जात हिन सेवा पानी करे। चला अच्छी बात है, ये कुल चाहबे करे, तनी देखावा कैसन बाटी। देख ला, हमार देवरान लाखों में एक हइन, लाखों में का, करोड़ों में एक हइन। गाँव में ऐसन कभऊ केहू पतोहू न उतरी जैसन हमार रानी पतोह उतरी हन, जानू। अरे तो देखौबू तब न। हाँ, देख ला। हाँ हो, बाटिन तऊ एकदम नागिनी ऐसा। अरे बड़ी सुंदर यहाँ सेवा पानी देस करत हिन कि तोका का बताई बहिनी। हम चाहते रहे हम ऐसे ही देवरान मिल जाए ताकि दोनों जने में हमेशा पटी पटा रहे, कभू एक दूसरे में झगड़ा लड़ाई न होए। अच्छा ला, ठीक बा, दुलहिन देख ले है, खाजा वाजा होई त लइके आवा, पाहुर ओहुर चली। आए बहिनी, तुहू गजब बतियात हऊ। बियाहे के जोन है 3 महीना, 4 महीना होई गवा, अबे तोहे खाजा लड़ुआ चाहे सरगन हाई गे की। चला, कौनो बात नहीं है। ए, मुँह देख ले है, मुँह दिखाई दे इधर नेक चार कुछ। अरे, उ खाजा बतासा ना, हम मजाक में कहत रहे, उ तो हम जनते ही इतना दिन बियाह भय होई गयो, केहू रखत है, थोड़ी न भुकुड़ी लग जात है। वैसे हमार देवरानियो मजाक करत है, जानू, सीरियसली नाई कहत बाटे। अच्छा। बैठी रहा, हम रच के पानी ले आई। ठीक है। आ बताई, ज्यादा सी भैंसी से बोलू जिन। ठीक है और दीदी। कुछ बोले उल्टा सीधा ना, तो जवाब जी दू ज्यादा। हाँ, आ बताई। अरे राम हो, मोटाई के मारा चली नाई पाई ज्यादा। और दुलहिन, तोहरे माई ओई ठीक हईन? हाँ, सब ठीक हैं। फोने ओने में बात तो होते ही होए। हाँ, बतियाई लेइत, हमहू बतियाइत, हमरे दीदी बतियात हन। उ कहत ही दुलहिन ने, अपने जेठानी के बाते में ज्यादा जिन आऊ। अगर ये आइ जाबू ना, त अपने खोपड़ी पे तोहका नचाई, उंगली पे नचाई, उंगली पे। एक नंबर के छहरबादी न है। जैसे ही आई ना, वैसे बुढ़िया स्वर्गवास होइ, पूरा घर दुआर जितना धन दौलत बा ना, इही के मुट्ठी में बा। हम त कहब कि अब बस चेते रहू, नाही दे ना, एक्कौ पौबो ना, लुगाठ पौबो, लुगाठ, खटाई ऊपर से तोहका। अरे राम, इतना दूबर पातर बाटू, थोड़ा खाए ओए पे ध्यान देहू, भीतरा भीतरा ना खाए ओए लेवा करा, उनका रास्ता जिन लखा करा। नाही, जब तक हमरे दीदी खाना नाई खाती ना, तब तक हम खाना नाई खाई। अरे, उ कभौ नाई लखेस अपने सास के, तू का करे लखत बाटू? अगर ऐसे ही लखबू ना, तो और टिटिहरी होइ जाबू, टिटिहरी। मानत ही हमरे सास नाई, लेकिन हमरे सास के जगह ना हमार दीदी लेहे हैं। अबे नया नया दुलहिन ना, तोहका खूब निक लागत ना, जहाँ 4 महीने 6 साल बीते ना, तोहका खुदे पता चले कि हम सही है, तहार दीदी सही यही है। हम तोहरे ना नीके खातिर बतावत ही। अच्छा। हाँ, थोड़ा दिमाग से काम ला। आ तहार मनसेधू जौन बाटे कमाए कमाए ना पूरा रुपये नहीं के देत हन। हम त कहब ना अब तू रुपये लेके धरा करा, इनका जिन देवा देवा करा। अरे बतावा, अब मनसेधू तोहार होइ गयो बाटे, ये भौजाई हैं, ये अपने भतारे के हक लेने का करी, तोहरे भतारे के लेत ही। सही कहत ही ने। हाँ, त हमार बतिया रच के ध्यान देहे रहू है। हाँ, त जानू हो। हाँ। सखी, हाँ, हाँ, हाँ। बिस्कुटवा रखे रहे वहीं दूधवा वाली अलमरिया पे। हाँ। आ कुकुरा लागत है खाए लिहे कुल। अरे, तू अन्ना से ही परेशान बाटो, ई निजी को वैसे आवत बाटे, हमरे पियास ना आए लाग बाटे। और हमरे देवरनिया से बतिया हाँ, हाँ, बतिया ले, इनके माई खाल। कैसन लाग? एकदम बढ़िया भुई, इनके माई खाल चाल पूछत रहे, उहे कहत रहे, "तू बहुत नीक हऊ, अपने जेठानी खूब सेवा वेवा करे जाऊ न दुलहिन।" हाँ, जवन कहा उहे करू, अपने मन से ज्यादा कुछ जिन करू, इहे कुल बतावत रही इनका। जानत हो बहिनी, हाँ। आजकल त हम जोन है और आरी बगल के मेहररुअन के अपने देवरानी के लगे हिरका ही नाहीं देत, काहे कि रानी जोन जोन है ना, अहीं कहूँ पता चले हमरे देवरानी में इतना पटी पटा बाटे, एक दूसरे के जान ही, आ यहाँ फोर फार मचाई दे, छितराई दे दोनों देवरान जेठान के। यही बार हम केहू हिरकत ही नाहीं देत, उ तो कई बार हिरका दे, तुम्हार एकदम बेस्ट वाली फ्रेंड है। हाँ, बात सही कहत हू है। हाँ। सुनत हू का कहत ही तहार जेठानी? हाँ, ऐसे रहत जाऊ एकदम ऐसे चोचम चोचम मिलाई के। कहत ही, हाँ। आवत जात रहू अपने घर समझू। ठीक है, फिर मौका मिल जाए तो आई जावा कर बीच बीच में। हाँ, हाँ, आए जाओ, कोनो दिक्कत ना है अपने घर। तब हम चली? हाँ, चला। चली बहिनी, मार बुढ़वा लखत होए। अच्छा ना, ठीक। अरे राम हो, अरे बहिनी, कपड़वा छोड़तू हो। अरे बहिनी, इतना हाथी से मोटान बाटू। अब बातचीत करू, अब घूंघट खोल ला, हमहिन त बाटी। बातचीत करू, ओकर व्यवहार उवहार तोहे कैसन लाग? वैसे हमार ना बहुत पुरानी फ्रेंड है, तो ओकर जो समझाए ना बढ़िया अच्छे से समझाए। नाही दीदी, एक नंबर के नागिन है, बहुत चुगलखोर बाटे। काऊ कहत बाटे, कहत अपने जेठानी के बात जिन माना कर, तोहार जेठान जैसे घरे में उतरी ना, तोहार सास मर गई, पूरा घर दुआर ना एकरे मुट्ठी में बाटे, एकरे बात में जिन रहा कर, काम धाम एक्को जिन करा कर, जौन गोड़ ओड़ दबावत हूँ ना, कुछ जिन करा कर, बस बस खा कर। ऐसे कहत रही? ऐसे ही कहत रही, हमें तोहरे बारे में इतना भड़कावत रही दीदी, हम तोहन काऊ बताई। ओए बाप रे बाप, अइरच के देखा, हमरे घरे में घर खेलवा खेलत यहाँ ये भतार गाड़ा। हमसे कहीं नाही बढ़िया बढ़िया बात पूछत रहे, इनकरे नैहरे वाले के बारे में पूछत रहे, और आज तो कहीं भड़कावत यहाँ है। हाँ दीदी। ई तो का कही थी छोटका, केहू के लगे उठू बैठू जिन, जब तक हम केहू के लगे ना कहब कि करे लगे उठा बैठा, तब तक छोटका तोका केहू के लगे उठे बैठे के ना आइबिया। ई दुनिया बहुत खराब बया छोटका, अब जानतू ना दुनिया देश के बारे में जितना हम जानी थी। दीदी देखा, तू घरे के बड़वार हो, पूरा घरे के जिम्मेदारी तोहरे है, जवन कहबू जैसे कहबू वैसे ही हम करब। अच्छा, चला ठीक है, तू आराम कइला, रच के हम आवत ही। ठीक है दीदी, जा। हाँ, ठीक। अरे राम। इतना घाम बाटे, बहुत बिजोड़ घाम बाटे, बतावा कैसे गेहूं कटाए, समझ में ना आवत। सरसों ओरसों तो कौनो तरह काट कूट के दाए लीन घामे में। अब यही रह गया गोहूं, अब गोहूं देखत ही 10 दिन में हुर्र होई जाए, एकदम पाक के रोठा होई गया बाटे। और काका, का हाल बा? ठीक बा दुलहिन, का बात है, आज चली आई हुई है? अरे वैसे आई यही हाल चाल ले बिना, ठीक बाटे? अरे हम तो ठीक है, तू बाटू भले? हाँ, हमहू भले ही, हमका भला का होई सकत है? नाही, नाही, अरे तबो तो हाल चाल पूछ सकत ही। हाँ, काहे के ना पूछ सकता? जेकरे घरे में इतनी बढ़िया, इतनी सुंदर देवरान होई, ओका भला का होई सकत है? हाँ ना, सही कहत हऊ। हाँ। कहत ही काका। हाँ, बता। अरे, रच के खाए पिए जावा करा मर्दवा, देखत है एकदम झुरान लकड़ी हो जाता, आ तोहार पतोहिया केस फुलान कोंडा हो जात है मोटाई के। का करी दुलहिन, अब यह देखत हूँ घामे में कितना काम करे के पड़ जात है हम अकेले। अब अकेल केतना अरे काका, अकेल वाली काउ बात करता? हाँ। जौन तोहार मोटकी भैंसिया पतोहिया बाटे, हाँ। ओका कहिया खेते कियारी ले जाबा, काम धंधा करावा। अरे कही थे तो ना सुनतिन वो सभे। कैसे ना सुनही काका, तू लगामे नाई लगौता, यही से तोहार एको सुनती ना जाने। पुरनिया होइ गए ही ना, यही के मारे हमार ना सुनता ही। अच्छा काका, तू साफ साफ बताया। हाँ। और जितना दिन हमार बूढ़ी बूढ़ा जियत रहेन है, हाँ। हम कबहूँ जवाब सवाल करे है? नाही, नाही, करे ना? नाही। हम हमेशा अपने बूढ़ी बूढ़ा के हाथ बटावत रहे कि नाही? नाही, सही बात है यार। तो तूहूँ अपने पतोह से हाथ बटवावा ना, कब तक बुढ़ाई दाई तू खटबा? अरे बुढ़ऊ, जानत बाट्या, आज बाट्या, काल के बुढ़ाई जाबा, खट के मर जाबा। कुल त जौन है पतोहिए बेटा न लेही। हाँ, तो बात सही, ठीक कहत हो तू। और हाँ। का, पतोह के लगाम लगउबा, तबे पतोह तोहरे बस में रहे, ना हाँ। तो रहे ना पतोह, वैसे फुर्र हो जाए। नाही, नाही, तू सही कहत हऊ, अब से हम लगाम लगाउब। इतना ही नाई, हाँ। तोहार पतोहिया ना, हाँ। गेहूं कटवही में, धाने कटवही में, सरसों कटवही में, हाँ। आलू के उचरवही में, हाँ। जितना कुल होत है ना राशन, हाँ। चुप्पे चुप्पे अपने नैहरे भेज देत है। हाँ? तब का? अरे राम, हम तो जनता ही नाई रहे हैं। कहाँ से जनबा? रात में अपने भाई के बोलाए और जौन है रात में भेज दे। आहा। लेकिन काका एक बात कही, हाँ। अपने पतोहिए से हमार नाम लगा जिन, कहा जिन, नाही तो बड़ी राक्षसिन यहाँ लड़ाई पहुँच जाए। नाही, नाही, हमसे का मतलब बतावे के? अच्छा, ये बतावा, हाँ। कहाँ बा तोहार पतोहिया? देखा, वही घर में होए कतऊ। अच्छा, घर में ही ना? हाँ, घर। जाई रच के बोल बतिया। नहीं, नहीं। काका। हाँ, हाँ, जा, जा। ठीक, काका। हाँ, हाँ, जा, जा, आराम से जा। बोला बतला, खूब बोला बतला। बतावा, सही कहत हइन ये कि सब गोहुआ, अलुइया, चौरा उरा का होइ जात है। बहुत बढ़िया हमका शिक्षा दिहे यहिन। रुका, हम एका पता लगाउब। हाँ, आ जात है, हम पता लगाए के छोड़ब। का हो? ए बिलानू, और का हाल बा? ठीक बाटे, अब का भा? अरे हम कहे देखी का हाल चाल बा तोहार। ठीक बा, ये बर्तन माजत रहे है। अच्छा, पतोहिए माजत धोवत नाई का तोहार? पतोहिए नैहरे गई बाटे। अच्छा। हाँ। यही बरे तू माजा धोवत हो। हाँ, और तोहार देवरानिया भले बा? हमार देवरानिया तो एकदम चकाचक बाटे। रानी बहुत कोशिश करिन जानू हमरे देवरानी भड़कावई बरे, अरे। चढ़ाइन बढ़ाइन। हाँ बहिनी, ऐसे ऐसे बहुत मनई परी है। हमरो पतोहिए के पता नाई कौन राड़िया ये भड़कावत है। अरे हमरे देवरानी जोन भड़कावे ओकर सत्यानाश होइ जाए। कुकुरिया के बतावा बहिनी, नई नई देवरानी ऐसे जोन है भड़कावे के चाही बहिनी। हाँ, उसे बतावा काम का होवई तहार? का काम है, मतलब जब काम रहे तब आओ, बिना काम के ना आ सकित। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक बाटे, तब तू यहीं बैठ के बतिया, हम बर्तन माज लेई। अरे रहि जा, रहि जा बिलानू। का भा? उ हमरे हियाँ आलू खतम रहन, थोड़ के दई दे तू। कई किलो चाही? अरे, 5 किलो दई दे तू बस। हाँ, जब तोहरे होइ जाए त हमका दई दहू। का दई दहू, लाई दहू बहिनी? तोहार घर हमार घर, हमार घर तोहार घर। अरे, तो तोहरे रोज घटाई रहा त 10 किलो, 5 किलो, 1 किलो, हमरे हियाँ फ्री में थोड़ी मंडी थोड़ी खोले बाटी, तोहका रोज हम उठाई उठाई दे देवा करब। कहि देना मामन से, तू बोलत है जोख के धरे बाटन, अगर लौटावे के होई तो बतावा, देई 5 किलो। अच्छा सुना, हमका कौनो सामान ना चोरी पचोरी दई देवा करा, तोरे मनसेधू बुढ़वा के ना पता चलई, जानू? नाहीं, त हमार बुढ़वा ना पूरा खटत है, पूरा देखे रहत हैं केतना सामान कहाँ का रखे हैं। हम कतबा खाली बनवाई खाए के आराम से। अच्छा, कहत ही, हाँ। अलुइया दई दे, और जब हमरे अगले साल लगावा जाए, तब तोहका दई देबे 5 किलो। नाहीं, अगले साल नाहीं, यही साल। अच्छा, चला ठीक है, अबकी बाजारे के मंगाई दई देबे। हाँ, ठीक है, चला दई देत ही। अरे बाप रे बाप, गर्मी के मारे एकदम जियरा हमार फूलत पचकत बा। लागत है हमार जियरा निकरी जाए। हे छोटकी, छोटकी रे, अरे मोरी मैया रे। हाँ दीदी। हे छोटकी, हमार बीपी लो होई होई जाती है, बड़ी गर्मी लागत है। काहे दीदी, काहे के? अरे गर्मी के मारा, एक काम कर, दौड़ के जा पड़ोसिनिया से पंखा मांगे आओ तो, जल्दी जल्दी जा। यही दीदी? अरे हाँ, कहि दहू, तोहार सखी भेजे हैं, पंखा दई दे, उनकर हालत बहुत ज्यादा खराब बाटे, तोका दई देही, जा छोटका, नाहीं मर जाबे। ठीक बाटे, जा। हाली जा। अरे मोरी मैया रे, अरे राम। हे दीदी। का हो? दीदी, हमार दीदी भेजे हैं कोनो काम से। बतावा, कवन काम बा? उहे आपन पंखो दे देतू ना, उनकर बीपी एकदम लो हो गई बाटे, बहुत ज्यादा उनकर तबीयत खराब होई गर्मी के नाते। अच्छा, तबे तो कहत है रोज उ आवत रही यार, तोहका कैसे भेज दिहिन है? ओनहिन भेजिन, हम अपने मन से ना आइत जाइत कतौ। अच्छा, नाटक कई को लरी होई है वो। नाही दीदी, दई दे पंखवा आपन। अच्छा ठीक बा, हला ला लेके जा, लेकिन पहुँचाई दू 1 घंटा बाद ना, उनके आराम होइ जाए तो। ठीक है दीदी, हमरे दीदी के जैसे आराम होए ना, हम तुरंते तहार पंखा भेज देबे। ठीक बाटे। ठीक है। आलू होइ गया, नून होइ गया। टेम्पू लियाए के नहवाई देई तोहका, आराम से यहीं परा रहा। हाँ। ए बुढ़ऊ। आय? कहत है जइने अपने उहे पेटिया के चबिया दे देता, कुछ सामान निकारे के बाटे। का करूँ पेटिया के चबिया लेके? केस गोर्रात है? ए, गोर्राई ना। अरे भैया, का हम कह दे जौन तू हमका इतना तेज गोर्रात है? हमका सब मालूम बाटे। का? सब हमका मालूम बा, तू जवन काम करता हूँ। अरे भैया, का करत ही? का करता हूँ? जितना गोहूँ भा, चाउर भा, दाल भा, और आलू भा, जितना चीज बा, सब अपने नैहरे ढो ढो दे देता हूँ। अरे भेजवावत हूँ तू। कहो, के तोहका बताएस कि हम नैहरे देत ही? अरे बताए वाला आदमी बतावते नाहीं, जे देखे उहे बताए। बतावा तू, के बताएस है? उहे रामललवा के पतोहिया। अरे मोरे माई रे, ओ रांड भतार गाड़ा बताइन है आए के आलू, चाउर, नून, गेहूं, जवन कम होई आए के पहुंची रही, सखी दई दे, सखी दई देत रही, ते हमरे घरे में आए को झगड़ा लगवावत ही है। झगड़ा लगवावत ही। तू ओकरे बाती में आइए, हमार कहिए भाई आए से जौन तहार हमको उठा उठा दई दे। अगर देत न होतू तो कैसे उ बोलत? ओकर इतना हिम्मत ना रह बोले के। अरे उ रंड़वा खुदे रोज मांगे आवत है, उहे लई जात मांग मांग के। कहो, हम दुपहरिया में ससुर खेते खेते मरवावत है, एह मेड़े ओह मेड़े, पियरा गोहूँ सब करत ही, आ ये बचनी बाँटत हईन। तो बड़ी डाइन बाटे, रुका इनका हम बतावत ही यार डाइनियों। जा बतावा वहीं, झूठ नाहीं कहत बा, सही कहेस या। दीदी, अबहीं कुछ राहत मिला गर्मी से? हाँ छोटकी, अबहीं के राहत बढ़िया मिला है। जब एकर छोटका पंखा हुर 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 हवा गवा हमरे देही में, तब हमरे देही गर्मी निकर के बाहर भाग गई। हाँ दीदी, ऐसे आराम करा, हम गुर्दबाजी। भतार गाड़ा भावा ले इहाँ झगड़ा लगवाई के हमरे घरे में, हम चलावा ये। हे के सितारा, केस पंखवा नोच लइ जात हऊ बहिनी? अरे काहे ना नोच के लइ जाई हो? काहे बरे? काहे बरे? जैसे तहार है बाजत बाटू है। केस तोहार है बहिनी, लइके आ रे हवा पानी ले बरे साँझे पहुँचाइ दे, तो ऐसे कि पंखा बरे ना सड़हा मरी है फलानी। अरे तहार ना औकात है ना अबे पंखा लेवे के, सड़हा जिन कहा। और सुना, जवन हवा लेके ठीक होत बाटू ना, तहार सहूरो नाई बाटे। कैसन हमार सहूर नाई आहे, कैसन? काव कहे हमरे बुढ़वा से, तै काव कहे है? काव कहे है? तै इहे कहे है ना कि दिन भर बुढ़ऊ तू खटत है, तहार पतोह पूरा सामान ढो ढो अपने नैहरे भेजवावत है। वाह, वाह, अबहीं के देहिन तोहरे आग लग गई, छटपटी बरि गई। अबहीं हमरे देवरानी के न 2 महीना न 4 महीना ठीक से। आओ हमरे देवरानी के हियाँ भड़कावत रहो, झगड़ा लगवावत रहो, तब ना जानू हो। अरे वैसे तू जब तू हमरे घर में लूकी लगउबू, तब हम तोहरे घर में लूकी लगाऊ। हाँ, हे देखा, तोहरे घरे से ना हमार खर्चा ना चलत रहा। हाँ, तो तोहरे घरे से हमार खर्चा ना चलत बा, जा। और गोड़ा नहीं तो रोज एक एक चीज मांगे अपने ने। भतार तू आपन खा, बेटवा तू आपन खा, मनसेधू तू आपन खा। आज के बाद हमार तहार रिश्ता खत्म। हाँ, तो हम रिश्ता रखाऊ ना चाहत रहे, तोका देखत रहे कैसन गिरगिट की तरह रंग बदलत रहू, जानू। हाँ, देखी थी। हाँ, आए के हमरा देवरानी के लगे बैठ के बढ़िया का गाथत यहाँ जैसे हमें पता ना होए। देवरे कमाई खात हो ना, छनछनावे। तहू तो बुढ़वा कमाई खात है। अरे मनसेधू परदेस भेज के मनसेधू बुलावन कर, बुढ़वा कमाई खात, बुढ़वा खात हूँ। हाँ, देखा कैसे बाजत है ना, ना कहे में आऊ ना भिया तुहे रोबू, दा कमाई खो भता। तबे तोहार बुढ़वा रोवत है मोटका हथियौ, देखू, देखू छोटका, ऐसे राँड़ से कबो मतलब जी रखून। न कबहूँ बाजू ऐसे, ई बहुत बड़ी कुकुर छिनारी है, जहाँ झगड़ा न लागे ना हुआँ झगड़ा लगवाई दे। अब देख ला, जैसे तू नई नबेली रहू, तोहरे लगे आज कैसे झगड़ा लगवावे लाग। ठीक है दीदी, हम हाँ। बात ही ना। अरे बाप रे, हमार तो ऐसे लड़ते ही ना, हमार ससिया फिर तरे ऊपर होई लग। एक काम कर, अपने चले पंखा का, जल्दी, जल्दी हाँका, हम मर जाबे। हाँ दीदी, ऐसे जिन बोला।